का हो भइवा हरे, हाल चाल ठीक है? अरे भाई, तोहार सबके तो हाल चाल ठीक है, हियाँ हाल चाल बहुत गड़बड़ चलती है। अब दिल का हाल तो दझरुआ जाने, एक किस्सा आप सुने होब्या। जाने, आज का भवा कि भइवा हो, हम घरे पहुँचे तो मलकिनिया, तोहरे भौजी यार, कहीं जा दाना भुंजाए लावा। हम कहे, घरे में भूजी भाग नहीं, अम्मा चली भुजावे। भाई, जौन बेलना खींच के एक बेलना सुका रहा है, मुड़वा में नाही लाग भइवा, नहीं तो अबे तक हियाँ कुल जौन देखत आ ना पट्टी बंधी होत। ओकरे बाद हमसे कहीं, सुनता है, जा पहिले बार दाना भुंजाए के लावा। हम कहे, अब दाना वाला जमाना कहाँ रह गया है? अब कहूँ भार सार बरत है, कहाँ लइ जाई दाना भुजावे? कहीं देखा, हमरे मुँहे से नीके नीक तोहका अबहीं सुनब्या। हम जानते ही तू दिल्ली घूम के आया हा, फरीदाबाद से होई के आया हा, और अब हमारे मुँह जिन खोलवावा। ओकरे बाद भाई, हमहूँ गुस्साए के हम कहे कि लावा, कौन दाना आया तोहका भुंजावे का है? इतनी देर से हमारे मारे यहाँ जीव खाए लिहे यहाँ। अरे दाना हम सब बचपन में भुंजावे जात रहे हैं, तब जौन अटे मनई, उ तो सबके घरे भुंजावे जात रहन। का हो भइवा हरे, आपो सब तो भुंजावे गा होब्या दाना, कभू कि नाय गा हा भुंजावे, हैं? याद करा, 15-20 साल पहिले हम तो जानित गौना में कौनो ऐसा घर न रहत होए जे दाना भुंजावे न जात रहा होइहें। सबे दाना भुंजावे जात रहा। तब रहत रहा फर्स्ट क्लास बजड़ी, हैं? बजरी के मुरमुरी भुंजावा जात रहा, जोंधरी के लावा होत रहा, हैं? मकाई होत रही ही, चना घरे रहत रहा है। और मनई रोजे भुंजावत रहेन हो, न टिकिया रहा, न समोसा रहा, हैं? और आज तो बाजारी में मार देखत है आप, जौन अटे कहूँ चाउमीन, कहूँ डोसा, कहूँ बर्गर, कहूँ जौन अटे का निकाव काव यार बनत है, हमार तो कतना मुँह नहीं आवत, ममोज, हैं? आप सब देखत है ना, आजकल गदेला इहे सब खाए खाए के बीमार होत हैं। आ नहीं, पहिले जब संझा होए, दूसर जूनी होए, 3-4 बजे के बाद घरे में पुटकी में बांध के खिझोरिया में दई देत रहेन, कहें जा दाना भुंजाए लावा, उहे मनई चबे न करत रहेन हैं। लेकिन आज तोहरे भौजी शौकियान, शौकियाए कहत यहाँ जा दाना भुंजाए लावा भाई, समझत हा? अब हमका धमकियौतियाँ हैं कि अगर आज दाना भुजावे न गया, तो तोहका घरे में न रहै देब। अच्छा, हमहूँ गुस्साए कि कहे कि जा ले आवा, का भुजावे के है, जाने भइवा। तो गई घरे में हेमू होमू हेरत यहाँ, हेमू होमू हेरत यहाँ। हम कहे, लउबू जल्दी कि हियाँ जौन अटे तोका 4 घंटा हम रुका रहबे दाना के चक्कर में तोहरे। ओकरे बाद लइके निकरत यहाँ चाउर तई के। हम कहे, एका का भुजावे जाई? जात ही एक पौआ लाई, तोका खरीद के दई दी। यही बिना या हमार जीव खाए हा, बज्जर का करेज कइ देहे हा, यह जान ल्या तू। ओकरे बाद, अच्छा रुका, कहत यहाँ, अच्छा रुका, कुछ और लइके आवत ही। और गई फिर घरे में हेरी, तो एक जौन अटे एक पौआ तक चना रहा भइवा, लाए रहे गदेलवन के चनवा जौन अटे कि सुबेरवा भे भे खाए तो 2 किलो ले आई थे। आ एक पौआ बचा रहा हा, उहो लाए के देत यहाँ कहें कि लइ जा एका भुजाए आवा। हम कहे कि ई बतावा, एका हम गदेला बिना ले आए ही और तू एका भुजावे कहत यह। अरे भइवा जौन अटे, जौन पुटकिया रही चनवा के हमरे फेंक दिही कपरवा भाई, यही लाग है। लेकिन दाना भुजावे खातिर गए कौनो तरह लइके, त हुआँ देखा त ही भारे नहीं बरा है। अब एक जने से कहे, भइया, कहो, तई दाना भुजावे के रहा यार। कहन, दख तोहार भला करें डॉक्टर भइवा, एक साल होइ गया भार, जौन भूंजत रहेन, तो खतम होइ गएन। हम कहे, यार, कौनो तरह जुगाड़ लगावा, नहीं तो हम घरे में न रह पाउब। कहन, कहा हमहिन भूजी, जा पाती साटी बगिया से बटोर लावा। हम कहे, दत्त तोहार भला करे, अब हम बगिये नहीं रह गया तो पतिया कहाँ से बटोर के ले आई? आप सबके याद होए ना, जाड़ा ओड़ा जो पड़त रही तो मार चिखुर सिखुर इकट्ठा कीन जात रहा। खेते में जौन अट्टे जो गेहूँ के खेत तैयार होए, ओमा घास दूब बिन के और चिखुर उखुर इकट्ठा होत रही ही, तो फिर जौन अट्टे उ तपयू के काम होत रही। और वही मा जौन अट्टे आलू भूंजा जात रहा, गंजी भूंजी जात रही। अब न गंजिन रहि गए, न सब आलूए लगावे हैं। अब तो सब बजारे से खरीद के खात हैं। तो भाई, दाना नहीं भूंजा, घरे आए खानो नहीं पाए। अब तोहरे सबके भरोसा है कि अगर वीडियो आप तोहका सबका ई अच्छा लागे तनिको, तो वीडियो को शेयर जरूर करा। और जे भैया पहली बार डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल देखत हा, उनसे सबसे आग्रह है कि डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल का सब्सक्राइब करा, घंटी वाला बटन दबावा, जहिया से आपका हर वीडियो मिल सके। और साथे में निवेदन है कि वीडियो के यार शेयर कइ देवा करा भाई साहब, हैं? तो आज तोहका हम एक हकीकत कहानी बताए हैं, लेकिन अगर वीडियो का आप शेयर करब्या और सब्सक्राइब करब्या तो आनंद आए। और वीडियो तो हम तोहका रोज़ एक वीडियो आप सबका डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल पर नया नया दिखाइत है। तो अगर वीडियो का आप शेयर करब्या तो आनंद आए, अपने भाई की मदद करब्या। मिला जाए आप सबसे अगली वीडियो में। आप सब भैया के डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल देखे बिना बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।